हुआ है? पूछ बनवारी बेटवा कहाँ है, अबही तक नहीं आए, हैं? पूछ पतोहिया। सासू अम्मा, तबहिन ना फोनवा लगायन ना, तब कहिन कि हम पहुँच गए हैं, आवे वाले हन, टेसनी पर से उतर गए हन। हाँ, बस घर के लिए सवारी पकड़ित है, और फिर ओकरे आधा घंटा बाद अम्मा लगायन, तो फोनवा बंद बतावत है। लागत है ना हमका चार्ज वार्ज ना होए मोबाइल। हाँ। जिज्जी, ए जिज्जी, देखो, अरे का बोलत है, सब खाना बनाए लिया ना, खीर, पूड़ी, सब्जी, अब पकौड़ा उकौड़ा छान के रख दिया ना, अब चहियो बनाए लिया ना है। हम कहेन जैसे अइहैं बड़का नू, तैसे गरम करके फट से दइ दिया भाई। ठीक करेन जिज्जी? हे छोटका दुलहिन, आय, अभी जब आवत बेटवा तब चाह पानी बनौतिउ, आय, अभी काहे पहिले बनाए लिहु है? हाँ, अब बतावत ही मोबाइलियो बंद बतावत है, पता नहीं कहाँ रहिगा बेटवा। हमार तो छोटकी हो मन घबराए लाग। हाँ, कहत रहा कि हम पहुँचे वाले हैं, तो पहुँचा नहीं अभी तक। हमसे जिज्जू कहत रही कि जा बनाई लियो छोटका, आवे वाले हमरे वो। हाँ, अरे का बोलत है, बड़कनू इतने ढेर दिन पर आवत है, तो हमरे जिज्जी सज बज के बैठ गई, अब अभी तक बड़कनू देखाई नहीं पड़े। हाँ जिज्जी। ए छोटकी, हमें का पता, अपन फोनवा करके बताइन कि हम पहुँचे वाले हन, तो आए, तो हम कहन कि लाओ हमरे वे बलमू इतने दिन के बाद शहर से आवत है, तनी बस सज बज ली। हाँ, आए, तो अभी तक नहीं आए। देखो मिठाई उठाई लिहा अगोरत रहन, पता नहीं कहाँ चला गए, बड़ा मन घबराए लाग। अम्मा, हे सासू अम्मा। जिज्जी, टेंशन न ले ला, हमहू फोनवा लगाए के एक बार देखित है, बड़कनू नंबरवा रहा, देखी कहाँ पहुँचे बड़कनू। हाँ, हाँ, लगाओ छोटकी, लगाओ। ला पूछे कि बेटवा का करे लागे मने इतना देर से नी। कहत रहो कि 5 बजे उतर लिया बे हम हुआँ टेसनी पर, तो अबहीं तक 8-9 बज गा, नहीं आए। ए छोटका, का भवा? फोनवा नहीं पकड़ा का? के जिज्जी, सही मा कहत ही, नंबरवा तो बंद बतावत है। हाँ, बड़कनू का। अरे जिज्जी, टेंशन ना लियो, देखो, अब गाड़ी घोड़ा में इतनी दूर का सफर है, बम्बई शहर से आवत रहे, 3 दिन का रास्ता, अब मोबाइल होबे करे, हैं? अब स्विच ऑफ होइगा होए। अरे पहुँचे वाले होइहैं बड़कनू। हाँ, का बताई बहिनी, हमका बहुत टेंशन होए लाग। हाँ, मने कितना दूर है गोंडा टेसनिया से अपने घर, बताओ ले हाल अभी तक नहीं पहुँचे। हाँ, जब हमसे फोन 1 घंटा पहले करे रहे तो कहा था, "मलकिन हम पहुँचे वाले हैं।" हाँ, हम तो कहन कि चलो मनपसंद के उनके फेवरेट चीज बनवाई दी, या देखो मिठाई उठाई दी, चार मेर के मंगवाई लिहन, अभी तक हमरे वो अइबे ना की। ए सासू अम्मा, हमार मना बहुत घबराए लाग अचानक। हे दुलहिन मोटका, देखो, हैं, घबराओ ना, अब आउते होइहैं। हो सकत है कहिन होए कि लाओ, टेसनी पहुँचे, बुरुस उरुस कई के चाह पानी पी ली, तब जाई आराम से घरे। हाँ, जनते हो आधा घंटा एक लाग जाता है, है कि नहीं? आ जाइहैं बेटवा, टेंशन ना लियो दुलहिन। बड़की अम्मा, हे बड़की अम्मा। अरे कलुआ, तुमका का होइगा इतना जोर जोर हाफत हो? क्या कोई खदिया रहा है रे? कोई लड़के बच्चन का मारा है कि कोई मा कुछ चोरी वोरी करे है रे? आ कलुआ? अरे दादी, बड़के बप्पा, बड़के बप्पा। ए कल्लू बेटवा, का बड़के बप्पा आइगे तुम्हारे? हैं? बड़के बप्पा आइगे? हाँ बेटवा, बोल ना, हैं? का, तोरे बड़के बप्पा आए हैं, हैं? हम सब राह अगोरित है। हे बड़की अम्मा, हे ललका काकी, देखो, हम तो गन्ना झाड़े कहीं हैं, वही गन्ना के वरिया। देखेन बड़के बप्पा, एक ठो मेहरारू के साथ हुआँ रोमांस करत है, रोमांस। सार हमार देखते खन होश खराब होइगा। झड़ाओ नहीं गएन, डिब्बा फेंक के भागेन कि चली बड़की अम्मा के बुलाए लेके आई। ई तो बड़के बप्पा शहर से अउते खनी का करे लागे। ए, हे, कलुआ, हे, ई का कहत हो रे? हैं? हमार बेटवा शहर से अउते कोनो मेहरारू से मिलत है, कन्नो था तो, हैं? ई का कहत हो बेटवा? ए दादी, हे बड़की अम्मा, अगर तुम सबका विश्वास नहीं हुआ था ना, तो चलो अपने आँखी देख लियो। हाँ, हम झूठ नहीं बोलित है, हम तो सही कहित है। हाँ, हम तो झाड़े गए ना, हमार झड़वा रुक गवा। देखेन बड़के बप्पा का, तो ऐसे बताओ ले हाल। हाँ, बड़की अम्मा के रहते हुए दूसरे के साथ इश्क लड़ावत है। ए, हे बेटवा, हे बेटवा, चल, चल, हमसे बताओ तो, कहाँ ये रही पुताऊ? अभी तक सुधरे नहीं, हम तो कही सुधर गए होइहैं, सुधर, हैं? बताओ ले हाल, हम यहाँ बरहा व्यंजन बनाई के दहिजरा पुताऊ खरती राह अगोरित है कि अब्बे आवत होइहैं, अब्बे आवत होइहैं। अब ये हुआँ पहुँचते रोमांस करत है शहर से अउते। अब इनका बताई, चल, चल बेटवा। हाँ, हाँ, चल बेटवा, चल, बताओ ले हाल, बड़कनू यही में निकल गए कि का बतावे, हैं? मने सीधा घरे आवा जाता है कि ऐरा गैरा से मिला जाता है? जिज्जी से हमरे बढ़ के होई गई हुए, भतार काटो। चलो, चलो बड़की अम्मा, चलो काकी, चलो, चलो दादी सब, चलो जल्दी। हाँ, नहीं तो कहबो कि कलुआ झूठ बोलत रहा। अगर मैं ना देखूं तो मेरे दिल को चैन आता नहीं है, तेरे सिवा कोई और मुझे भाता नहीं है। ए जी, हे, देखो, तुम्हारे बिना मन नहीं लागत रहा हमार। हाँ, तोहरे याद मा, तोहरे ख्वाब मा हमेशा खोई खोई रहत रहन। हम कही कब अइहैं हमरे वैसे हसनी, बेसब्री से इंतजार रहा। हाँ, का बोलते ना, जब देखा तब तोहरे ध्यानवा हमरे आगे पीछे नाचा करे, न भूख लागे न प्यास। हम तुमसे कितना प्यार करीता है। हाँ, अउते खन शहर से ना तुमसे मिलेन, तुमसे, अपनी मोटकी हथिया से नहीं मिलेन। हाँ, हे, हे हमरी डार्लिंग, हमरी स्वीट हार्ट, तू ही सब हो, हैं? अजी, उ तो हम जानते हैं तू हमसे बहुत प्यार करत हो, हमहू तुमसे बहुत प्यार करीत है। हाँ, जब से तुमसे बात नहीं कर लेत ही शहर रहत रहे हो ना, तब तक हमें नींद नहीं आवत रहा। हाँ, यह मन कहा कि कब तू आई जाओ। हे, हमका खातिर शहरवा से काव लेके आयो है? हैं? कुछ लेके आयो नहीं? अरे हमरी डार्लिंग, हैं? अरे हमरी सोन पापड़ी, हैं? तोहका खरती भला ना लइबै? हाँ, और चाहे जेका खरती भूल जाई, लेकिन तुमका खरती ना भूलब। हे, रुक जाओ, देखाइत है, तुम्हरी खरती साड़ी लायन है, खूब बढ़िया मियर मियर के पहिन पहिन के आयो हमसे मिले, ठीक है, यही जगह पर। आई रे मोरी मैया, देखत ही जीजी, देखत ही, हैं? मने बताओ ले हाल, बड़का नू का? हाय रे दादा, कैसन कहत है, हैं? मेहरी से ज्यादा इनका यही प्यार होइ गई भतार काटो। हाँ, हम नाई जानेन हमार बेटवा का, हैं? यही मेर गिर जाए, नीच हरकत काम करी, हैं? घिनौना काम करी, दादा रे दादा। ई संस्कार का नाई दिया ना दहिजरी पूत का, पता नहीं कहाँ सीख लीस, छिनरा निकल गा छिनरा। ए, कैस लाग साड़ी ठीक है, हैं? देखो, तुम्हरे खातिर इतना साड़ी लेके आन है। हाँ, तुम मियर मियर पहिनियो, समझे? हमरे रहते हुए तुमका कौनो कमी ना होए दियब। और रात के चला जाए ना बाहर डिनर करे, हाँ, कौनो होटल वोटल मा, और यही मा के कौनो बढ़िया साड़ी पहिन के आयो, समझे? ए हमार राजा जी, हे हमरे, हमारी, कितना तू हमका मुहात है। हाँ, देखा तो इतना साड़ी लेके आए, हम बहुत खुश हैं। ठीक है, चला जाए और के रात के एंजॉय करा जाए, पार्टी शार्टी करा जाए, बहिरे खाना पीना खावा जाए। ठीक है। हे, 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 जड़ू गाड़ू भवानी कटाऊ, इधरियन देखा, इधरियन। वाह रे बड़का नू, वाह, हैं? तुमसे ई उम्मीद नहीं रहा। बड़की जीजी हमरे बरहा व्यंजन बनाई के, हैं? राह अगोरत ही। तुम हियाँ नैन मटक्का करत हो, हैं? आपन मेहरी रहते हुए दूसरे से चले हो इश्क लड़ावे, तुम्हरे शर्म नहीं लाग, हैं? तुम भतार काटो, हैं? हमरे मर्दा मिला रहा तुमका, हैं? हैं? तोरे मर्द रहते हुए दूसरे मर्द पर डोरा डालत हियो, हैं? एक औरत होई के दूसरे आदमी का पटियावे चली हो, एक बार नहीं सोचू कि शादीशुदा है, मेहरारू लड़का वाला है, हैं? भतार काटो नहीं के, अपने पति तो धोखा ही दियत हियो, हैं? और दूसरे पति चली हो करे, हैं? डोरा डाले। अरे मलकिन, हे मलकिन, हमका गलत ना समझो मलकिन, हे, ऐसी कौनो बात नहीं है। वाह रे बेटवा वाह, हतना तू खराब निकल जाबो, कबो नहीं सोचेन हम, हाँ, कि हमार बेटवा इतना नीच काम करे। हम सोचे हमरे पति परमेश्वर हमरे लिए भगवान है। हाँ, आ ये दूसरे के साथ रोमांस करता है। कौन ऐस कमी रह गया हमरे मा कि दूसरे के साथ चक्कर चलाए तो? आय, घरे नहीं गए होते खन शहर से, ये भतार काटो से मिला। हमरे मा का कमी तुमका ला? आय, बोलो ना, हमरे मा का कमी ला? ओ अखियाँ नींद से भरी, रजऊ कहाँ रहो? हो बलमू कहाँ रहो? रजऊ कहाँ रहो? अखियाँ नींद से भरी, बलमू कहाँ रहो? हमरी दुअरवा निमिया के पेड़वा, निमिया के पेड़वा हो, निमिया के पेड़वा। ओ खाइला शीतला कसम रजऊ कहाँ रहो? हो खाइला शीतला कसम रजऊ कहाँ रहो? अखियाँ नींद से भरी, बलमू कहाँ रहो? रजऊ कहाँ रहो, बलमू कहाँ रहो? अखियाँ नींद से भरी, रजऊ कहाँ रहो? ए बड़की जीजी, रुआऊ गाँव ना, इनका दू जन का पटक पटक के मारो कि दोबारा ऐसन गलती ना करे। हाँ, आपन मर्द आछत रहते हुए दूसरे मर्द पर डोरा डालत ही, हैं? चल जीजी, शुरू होइ जा। सही कहियो, सही कहियो ललकी। अब बजरंग बली के नाव लीन के ऊपर कूद पड़ी हैया कटऊ के ऊपर। चाहे हम इनका हरदी तेल ना पियाई एक महीना तक बैठाई के, लेकिन दूसरे मेहरारू लगे तो ना करी है, हैं? नैन मटक्का करे तो ना जाई है। और मिलबा, और मिलबा है जड़ू गाड़ू भवानी कटाओ, मनई होबो तो फिर अइबो तू। हाँ, तू भतार काटा, शर्म नहीं लाग, हैं? शर्म नहीं लाग तुमका आई? लड़के बच्चे आदमी का अपने धोखा दिया था, हैं? बेचारा शरीफ है, तो का तू फायदा उठावत ही, हैं? एक औरत होई के दूसरे के मर्द के चली है डोरा डाल। ए ललका, हमका माफ कर दे, हमका छोड़ दे, हमका छोड़ दे, कब्बो ना मिलबे, हमका गलती का एहसास होई गवा। हम बनवारी जी से कब्बो ना मिलबे। छोड़ दे, हमार बेइज्जती बहुत होई। हमरे वो घर से भगाए देहैं जान पइहैं तो। हे मलकिन, हमका न मारा, हमार देहिया भर टूट गए भरता बन का। हे मलकिन, हमका गलती का एहसास होइगा, नीक चाहे बेकार, आपन मेहरी अपने कामे आई। देखा तो भैया बाबू हमरे, देखत हौ, हमार बेटवा कितना नालायक निकल गवा। आय, आपन मेहरी रहते हुए दूसरे मेहरी के साथ। दादा, ई दिन देखे से पहले भगवान काहे नहीं हमका लइ लिहौ, काहे नहीं लइ लिहौ? हाँ, आप लोग एंजॉय कर, एंजॉय। मिलते हैं अगली वीडियो में, तब तक के लिए बाय बाय। बड़के बप्पा के ना, हैं, हमरी बड़की अम्मा ही तब्बो दूसरे से मजा लेत हैं। हमका एक ठो हमार पुनमिया ही, हमका तो भावे नहीं देती कि तनी भला भाव दे दी। हाँ, हमहू बढ़िया एंजॉय करते हैं, लेकिन का करी, अब ये हमका तो लिखे नहीं लागत है।